नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे। तोहार लगई सासू, हमार लगई मम्मी, तोहार लगई सासू, हमार लगई मम्मी, लालन के लगई नानी राजा बड़ा निक लागे, लालन के लगई नानी राजा बड़ा निक लागे। नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे। तोहार लगई मम्मी, हमार लगई सासू, तोहार लगई मम्मी, हमार लगई सासू, लालन के लगई दादी हमें बड़ा बुरा लागे, लालन के लगई दादी हमें बड़ा बुरा लागे। नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे। हम तो सोचे रहन कि अम्मा किहाँ जाबे तो बैठ के खाबे, दुदुआबे, आ दिन भर सोउबा, बगिया में बढ़िया आम आम बीनो खाबो। मुला हियाँ आउते हमार भौजाई चली गई नैहरे अपनी। कुल टहल हमहिन का करे के परत बाय। अब बतावा, बूढ़ पुरनिया मनई हमार माई कौनो टहल करिहे, हमरे सामने खाब बनइहे तो नीक लागी हमका? ऐसा तो भौजाई नवई रहतीन तबो संतुअत रहा हा। बुआ नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। केकरे घर के हुआ बहिनी, तोहे पहचानित नाय है। बुआ तो हमका नाय जानतू? जब एक दिन हमरे घर आए रही हो, तो हमार मम्मी तोका लड्डू दे रही खाए का। अरे राम, नाय बहिनी, नाय पहचानत है। का नाम बा तोहरे पापा का? हमरे पापा नाम श्याम बाय। हो, तो श्याम बिटिया हो? अच्छा, अच्छा, बहिन के जानन। और बहिनी, तोहार मम्मी पापा ठीक है? हाँ बुआ, सबही ठीक बाय। अच्छा, तो कसके हियाँ आए है वो? हमार मम्मी पठाई, कहिन कि जा माठा ले आओ। अइया से कहे रही, तो बुआ माठा दे दियो हमका। अच्छा, अच्छा, माठा लेबू? बहिनी, बहिन मारत ना बा मठवा। अच्छा, ई बताओ, तोहार बुआ आई है? हाँ, हमार सीमा बुआ आई है। अच्छा, सीमा आई बाई। हे बहिनी, अपने सीमा बुआ से कहि दियो, कहि दियो कि जौन मोटका बुआ आई है, वो तोका बुलाई नहीं, कहि दियो चली आई है, अच्छा हमसे मिल लई है। बुआ, हमरे घरे चलो, मिले बुआ से। वही कहूँ जाती नाई। अरे, हमार नाव बताई दियो बस, कसके नाई है वही। पहले वही आएंगे तबे हम आउब उनके घरे। जा बताई दियो, नाहीं तो माठा ना मिले। खबा बनाई बहिनी? हाँ अम्मा, खबा बनाई ली है कुल। दूध उध गरमा के धई रहे हैं। अम्मा नहाए वहाए हो? मठा मारे के बाद चला खाई लिया ही लागी। हाँ बहिनी, नहाए वहाए लिहे हैं, ये हम कहे ला मार के धई देई, नहीं तो परे रही जात दिन है। देखा उनके श्यामू माई कहे रही कि हमका माठा दई दियो, ना तुम एक भेजब, अब वही वो बनाए की से। अरे अम्मा आई रही, श्यामू बिटियावा ना आई रही तो हम पहचान नाहीं पाएन है, तो अपने कहिस कि जो ना बुआ हम उनके बिटिया हुई, अपने बाप के नाव बताई के, तो हम कहेन बच्ची तोहार बुआ आई ही, कहिन हाँ हमार सीमा बुआ आई ही, हम कहेन अच्छा जा कहि दिए कि चली आई हैं मिल लई हैं हमसे, कहते मठवा दई दिया बुआ तो जाओ, हम कहेन कि नहीं जब तक वो आई हैं तब तक हम माठा न देबे, जा, तो भाग गए। तुहू बाटी के तहरा का चुचरुआवत हो। आए रही दई देते नहीं जाते। हाँ, नहीं और कहूँ पहुँच जाए तो बस बोले करे तो रहन हो गई हूँ। कहे रहन तुमसे दिहू नाई माठा। अरे अम्मा चुप रहा तू, गर्ज हुए तो आई हूँ दोबारा। का हो झिंगुरी के अम्मा, हमार नतिनिया आई रही, मठवा नाई दिही है। अरे दीदी, ये जौन तोहार बिटियावा आई बाय, हम तो जानी न पाएन कि आई बाय कमलिया। अये, कहिन कि अपने बुआ के भेजबू तो दिया माठा, बहिन के बतावे लागिन, हम कहेन फालतू में धारे परेशान करत ही। अरे बड़की अम्मा नमस्ते, बैठा, तू तो गुस्सान गए हो। बनी रहो बहिनी, जनी के रहो। कहिया आई हो मोटका बहिनी? अरे बड़की अम्मा, भाई कल ही तो आए नहीं हम। कहाँ गई सीमा? आई नहीं। अरे बहिनी, नहीं, नतिनिया गए है ना, कहिस कि सीमा बुआ तोका बोलाई है, तो कहिन कि अच्छा जूनी नहीं, संझा वंझा के आउब। अब बहिन नहाई धोए नहीं है, खाए पिए नहीं है ना, तो कहिन कि अब कुल कई आई तो आउब। उनका आए होइगा 4-5 रोज। बेटा उनका लेके आए हैं, बिटिया छोड़ के आए हैं। अच्छा, अच्छा, कहि दू संझा मिलिहैं जरूर हमसे। बहुत रोज होइगा नाई मिलत पाए, हमें लागत 3-4 साल होइगा। जब हम आई तो वही नाही, वही आवत तो हम नाही। हाँ बच्चा, जब बिटिया ससुराई तीन होइ जात ही, तो अपने बस में नाहीं रहत कि हाँ, चला, चली आवे अपने मन का। हाँ बड़की अम्मा, उ तो सही कहत है। का दीदी, मठवा कुछ बनउबू का? अरे झिंगुर के अम्मा, काउ बताई, एक ठी लौकी पाए रहेन है, उन्हें देवी प्रसाद देहे रहे हैं, तो कहेन कि ले रइतवा बनाई दिया, तो माठा नाहीं रहा, तो कहेन कि पतोहियो कहे लागिन कि उनके चाची खिया मारत ही माठा, तो उहे हम कहे रहेन तुमसे, तो अबहीं सब खाए जात रहा, लौकी चुरे धरे हैं, मठवा देरी रहा है, तो का भेजन नतिनिया का, जो गए बताई तो हम कहेन अच्छा जाई, हमहीं ले आई दौरी। लावा दे दे, तू चली जाई तो। काहे से कि उनहु आवा भैया खेते में से आए, खाबा परसे जात रही हैं, कहीं लेके आई थी माठा। हाँ, हाँ, बस होई गवा बात है। और बहिनी, दवाइयाँ यहाँ ठीक है? गदगदहारे सब ठीक है? कौनो के लेके आए हो कि नहीं? हाँ बड़की अम्मा, सब ही ठीक बा। तोहरे गवइयो ठीक है, गदहरो ठीक है, गदहरवन के लेके ना आए हैं। अब गुड़िया के बियाहवे कर दे हैं, जात हो तो। और बचे हुए झिनकू, तो झिनकू पढ़त ही इलाहाबाद में। अब घरे तोहरे गवइया हम और बूढ़ा तीने जने रही थी। कहिए साथ रहेन कि अम्मा चली जाई, चली जाई नैहरवा, तो आवे ना देत रही, कहीं चली जाबू, कैसे ई हुए, ऊ हुए, तो हमारी भूसा उसा कुल ढोवे के रहा है। तो हम कहेन, "अबे शायद फुर्सत बा अम्मा, हमें जाए दे, नहीं तो हम जाए न पाउबे।" तो कहिन, "अच्छा चली जा 2-4 दिन का, चली आयु बिना कहे।" हाँ, हाँ बच्चा, आखिर बूढ़ा तो कहवा करे परे, बीते बितावे के बाय वहीं, धन संपत वहीं पाउबू। अब देखत तो वहाँ दीदी हमरे दुलहिन जैसे आई और संझा तैयार होइके वनहु निकर ली, जानी। अब बतावा, यहीं पे इहे रगड़ आटे कि हमार बिटिया आइस कि हाँ, 2-4 दिन रहबे, आपन बना बनावा खाए के पाउब, उठब बैठब, सखी सहेलर से मिल लेबे। मुला देखा, झोला लेके चल दिहिन। अब यहाँ पे हम केका काव कही, सबके सब कहे कि बुढ़िया के लगाई बाय। अबे जो हम उनके लगे फोन करी, तो कहिहैं कि अम्मा जे जोन करत बा करे दियो, काव करे बरबरात हूँ। अब काव करी? काव करबू झिंगुरी के अम्मा, जब बेटवने नाय अपने कहे बा, पतोहिया का कौन लगाए? अरे बड़की अम्मा, नाय जानती हूँ, नाय जानती हूँ। चाहे जतना बार जोन है, चाहे साल भर होइ जाए, 6 महीना होइ जाए, हमार भौजाई एको दाई ना कहे कि हाँ बहिनी चली आवा, कि जोन है बस सोचत ही कही देबे कहूँ फाट न पाए। अब बड़की अम्मा वैसे न हमें टाइम नाई रहत है, घरे से अपने फुर्सत ना पाई। इतना दिन बाद आए, हमें लागत कि 6-7 महीना होइगा। मुला जोन है ऐसे करत ही। यही कथी पे हमरे झिनकू बप्पा हमें पठौते ना, कहा थे कि जहाँ इज्जत न रहे हुआँ जाए के ना चाही। मुला हम अपने बरजोरी चली आई थी, काव करी। और हियाँ का हम बखाने करत रही थी, करत रही थी कि केहू हुआँ कहीं ना पावे। का करबू बच्चा, बखान ना करबू तो यही हुए कि हाँ, नैहरवा में जोन है, इतना दुख बाय तब अब दौरी रहा थी बच्चा, इहे कहे का ताना मेहना मारे सास नंद। कहबू कहत हईन बड़की अम्मा, हमरे नंद अकेले हईन, और जानत हो, हरदम उनका हम फोन करा करी थी, बुलावा करी थी कि हाँ बहिनी चली आवा, चली आवा, घूम टहल जा। कहिहैं भौजी जोन है लड़कन का पढ़ाई बाटे, का कैसे। अबहिन हम काल अबही फोन करे रहे, हम कहेन कि अब आवत हो तो हम भाई दी जाए का। हम कहेन कि बहिनी चली आवा, अब तो छुट्टी होइ गई बाय। तो कहिन कि हाँ भौजी, आउतेन तो जरूर है, मुला बहिन हमार नंद आवती हैं, तो अब जब वो चली जइहैं तब हम आउब। तो हम कहेन नाही बहिनी, ठीक है, आखिर तोहार नंद आवती हैं, उनहु 2-4 दिन का आवती हैं, उनहु फुर्सत पाए रहे, नहीं चली अउबू तो यही हुए कि हाँ हमरे उते चली गई। अब जैसे हमार भौजाई करे हैं, वैसे सबही थोड़ा होइ जाए। जानी दीदी, जे अपने लड़कन बच्चन का जौन सहूर सिखाए रहे, वैसन लड़के बच्चे होइहैं। हम अपने बिटिया का नीक सहूर सिखाए, संस्कार दिहे, तब आज यही नियर हईन। और हमार पतुआ बा, उनके महतारी बाप कौनो संस्कार जो देहे होते, तो ऐसे करती नहीं। का जानी कौने दलिद्रे घर के आई गई। अरे बहिनी, कहबू कहत ही हैं कि एक दिन आए रहे हैं, हम कहे, "बहिनी, 2 पेड़ धनिया दइ देतियो।" अरे, होइगा महीनन। कहती हैं, अब देखे सिली धरा रहा है, एक गड्डी धनिया धरी रही है। हम कहे, "बहिनी, 2 पेड़ धनिया दइ देतियो," जानी के देखी नाय। ओका अपने बिटिया से निकाल के ओका हटवाई ली। कहिन कि अम्मा जोन है धनिया नाय बाय, लाए रहन बाजार से, खतम होइ गए। हम कहेन तबे जान गए कि कौनी काट के है ही नहीं है। हाँ, अब इहे देख लिया बड़की अम्मा, का 2 पेड़ दे दे होतिन तो का केहू घाटे जाते कि केहू कुछ कहते। मुला उनके दिए की नियत नाई ना बड़की अम्मा। चाहे जब ऐसे हम आई जाई, चाहे साल भर होइ जाए, चाहे 2 साल होइ गए, आज तक का एक तिगही देहे नाई है इन्हें हमें कि हाँ, एक तिगही देहे हुए। और जाए लागी न कभो हाथे 2 रुपया धरे हुए हमरे। ये नहीं माई हमरे चोरी चुप्पे चाहे जौन दे दिए। अरे तो बहिनी, महतारी के जौन करियज बा, उ और केहू करियज ना होई पाई। आ केहू बुलावे के लावे के ना कीन करा। जब तक तहार महतारी बाप जिंदा है, तब तक चली आवा अपनी मर्जी से, तब तक केहू कुछ ना कह पाए। जौने दिन तहार माई बाप आँख मूंद लइहैं, वही दिन बोलावे का सोचो कि बोलइहैं तो आयु और ना बोलइहैं तो ना आयु। बहिनी, अपने कुरिया में परी रहबू तो सबही नीक रहे, और अपने कुरिया में ना परी रहबू, यहरी बारी अउबू जाबू तो बहिनी अपने बदनामी है, जानो। कहा नाई बाई कि ससुरे के आधी भल बाय, नैहरे के समूच नाही। तो बहिनी, अपने बाय तो सपने बाय, नाही तो कुछ नाही, ना नैहरे ना कुछ। हाँ बड़की अम्मा, इहे हमहू सोचे हैं कि जब तक हमार माई बाप हैं जिंदा, तब तक हम आउब जाब। यही मारे अम्मा जौन है हमरे कहत हिन कि बहिनी चली आओ, चली आओ, तो हम कही तब ससुइयो कहा करे के परे और दोनों जनी मिलाई जुलाई के चले के परे, नहीं तो उनके न सुनब तो नहीं के हम तो पावे के बाय। हाँ बहिनी, तब है ये बाय, उहे तो हम कही थी। लावा दीदी, लोटवा दिया, लावा खनिहाई देई मथवा। हाँ, लावा, यहीं दे दिया। अच्छा बहिनी मोटका, छुट्टी उट्टी पावा तो तुहीं चली आवा, सीमा से मिल लिया। अरे बड़की अम्मा, पहले सीमा आवे हमसे मिले, फिर आउब उनके साथे। भौजाई लोग हैं कि नाही? नाही बहिनी, छोटकी जनी गए हैं, बड़कनौ हैं ना। आवा, जौन मन कहे तौन कही दू, बना के खवा दई हूँ। बड़कनी भौजइया तो ठीक ही बाय, छोटकनी कुकुर मिल के बाय हमका। चला बड़की अम्मा, दुई पतुआ हैं, एक जनी तो ठीक है, कम से कम एक जनी तो भरोसा बाय। आ जेकरे एक भौजाई है, उ के भरोसा करे। अच्छा ठीक है बहिनी, हम चली थे ना, नहीं तो अब कहिए कि का जनी कहाँ गई ना, बैठ गई।